कबे? हाँ। काहे पहाड़े बैठा है? का करी यार भैया, घरे वाले पैसा देहे रहेन। हाँ। हमार नाई मना माना, राखी लियावे बिना हमार मना नाई माना, हम चला गए यार ठीका पे। अरे ससुरवा, राखी कहाँ से लियाई? ई ससुरवा त हबे हमारा सेम कंडीशन जैसे बतावत हबे त ये हमारो कंडीशन में बाटे, ये प्रॉब्लम। हाँ। हाँ बे, हमरा घर वाले दिन रहे, हम चला गए जुआ खेल ले ससुर, अब कैसे जाई, साइकिल एक भागत ऐसे, सोचत है कहूँ। हम यही बिना ऊपर बैठे ही यार, ये घरे वाले हेरे हमका पावे ही। ससुर, तू पहाड़े पे जाओ तो पही ना। और का यार, इतना ऊंचे बैठे है कि पाए? तू कुछ सोचे कहाँ से पैसा होए कि वहाँ बैठ? हाँ, सोची यार, कहूँ जुगाड़ बताओ, चली कहूँ के नहीं। हियाँ उतरा, तू बोले उतरा बताई। चला सही। उतरा। देखे ना, गोड़ हाथ टूटे तो भाई, वो ब्रेक बहुत खतरनाक है तोरे पे, खड़खड़ात है। अरे ले, डिस्क ब्रेक लगवाए रहे यार, एक पैसवा ही, लेकिन बात सुना। बताई? हाँ? अंदर के बात है कि बताया जी। हाँ। एखनी अबे अपने के नई दुकान खुली। कहाँ यार? पहले सुना, पहले काम काम ना करे लगा कर। अरे यार भैया, बताए दिया यार, पैसा ना है यार। बताई, नई दुकान खोले से। हाँ। वहीं एक आदमी ना हुई। कहाँ का है? अरे पता न कहाँ का है सारे के, उ देखे आज खोलत ओलत रहा। हाँ। हाँ। ओकरे बाद एक काम करे के पड़े। बतावा यार, करब यार, कुछ भी करब यार, करे लिए। ससुर, हमहू कहूँ घरे न मार के बोलावत न हो, देखत ही, देख ले। केहू आवे न भाई, नहीं, बहुत मरी है, पैसा ना है यार, सब देख ले, अगर पकड़ा जाबे, बहुत बुरा मार, फंस जाबे, ओकर चोराइ के भागे के है, चला, ठीक है यार। देखा, उ हमार बड़ा भाई, बस पकड़ाई न बस। ठीक है यार। ने? हाँ। और केहू आवत ना देख, चल दीदी। नहीं यार, केहू नहीं आवत है। नहीं आवत है? नहीं। आवा चली। साइकिल पे आगे बैठ। आगे में पीछे बैठा है यार। पीछे के व्हील खराब है। अरे यार। खराब है यार। अरे यार भैया, हमसे जिन चलावा यार। बैठा है, तो कहाँ कहीं चलाओ बे, बैठ। अरे हरदम दिमाग को धरे रहा, देख की आवा। कहाँ ससुर दिमाग का क्या यार? अरे यार भैया। बैठबो को भाई, बैठ गए, चली फिर। हाँ, चला यार भैया। सोच ले, गलत काम करे चलते हैं। अरे यार, चला, कम से कम रखिया मिले ना, घरे कैसे जान बचे, एका बतावा, खाना न मिले। ससुर, त्योहार है, अरे हाँ, राखी है, राखी कबे? राखी कहा थी ना? हाँ, राखी, राखी। जौन चूल्हा में बारा जात हुए, राखी ले लियो का? चले के राखी ले। वो राखी ना यार भैया। चल, अच्छा, बैठ। अरे, हाथे में बान्हई वाली। चल, बैठ। आज त्योहार है। चल, चल। वैसे कितना वजन है बे? अरे यार, ज्यादा तो नहीं खाई ना, दिन भर में चार दाईं खाबे करी थी। अरे ससुर, अरे यार, तो अरे यार, उतर जाए तो उतर बे। हाँ यार, तू यहाँ कैसा ऑटो कुदा दे, एकदम बकचोद है यार। बकचोद ना, ये ससुर भाई, क्या पहले आके बैठा, बैठा। अब बैठा। कहाँ जुगाड़ होई? बैठा, ससुर। हैंडल जिन टाइट कर दे। अरे यार। अरे, हैंडल टाइट कर दे। अरे, अरे, हैंडल। क्यों रे? अरे, ससुर, हैंडल जिन टाइट कर, ससुर। तो हम पहले न बताए हैं। अरे, तो यार, ये तो कहा रहे हैं, पीछे बैठ के माना ना, इनको आगे बैठा ही है। चल, अच्छा, पाछे बैठ। देखा तो, इतना माटी ढेर हमरे लग गए। पाछे बैठ, पाछे। पैसा ना है, साबुन पाछे बैठ ना, मैं तबरिया ही दे। अरे, अरे। अरे, फिर मैं कहूँ जाएगी। कबे? ओ, गोड़वा कहाँ गबे? अबे, अबे, ससुर बैठे थे। अरे यार, बढ़िया है, नंबर बैठा है। चल, दुकान ही का आई है। अरे, कहाँ यार भाई? अरे, रुका रहा था। अरे, अरे, अरे। अरे, अरे। अरे, तो उल्टा बैठा है, का करी? उठा दे। ससुर रुका रहे। अबे, काहे खड़ी नहीं होत बे? अरे ससुर, अरे, अरे, अरे ससुर, अरे, अरे। अबे यार, भाई मार गया। रुका, एक हटा से। राखी वाला सिस्टम। अरे, बस। रहा, चोरी ना कर बस। रुक बे, वहीं खड़ी करते हैं ससुर। ये खड़ी, खड़ी कर, सारे उठना पावत ही। उठ बे। हरामी। ओ ससुर, दुकान ही काय के नहीं। बे, राखी कहाँ पहले बात सुन। देख, हाँ। हम तो चोरावे आई है। हाँ, चोरावे आई है। रो ना बे। अच्छा, हाँ। हाँ। हम तो चोरावे आई, दुकान ही रास्ता। रुक जा, तनी माटो उठी लेके पहुँच, पहुँच ले, नहीं जान जाए साहब। झार ले। झार ले, झार ले। यार, मोबिल हमारा परेशान कर दे। मोबिल ले का? अरे, 3 लाख के खरीदे रे, परुआ पास। पहले बात सुन। वो, हम तो चुरावे आई है। हाँ। एक जिन बताया, पहले मोल भाव करब। हाँ। एक बाद मोल भाव जब करब ना, हाँ, ठीक है। तो ओकरे बाद तू जान रखा करे। हाँ, तब बतावा। तब तू और बढ़ाई द्या, जैसे 10 बीघा कहीं 15 देब, हाँ। 20 देब, हाँ? हाँ, हाँ। ओकर तू में भिड़ाई ले, मतलब हाँ। हम दाम बढ़ाओ। हाँ, हम हुआँ से उनका गाड़ लेब। हाँ, ठीक। लेकिन कै ठे गाड़ब भैया? एक ही अपने बिना, और का? हमका भी ना? हाँ? देखा, पहले बात सुनो हमार। तीन ठी गांठ ले होई अपन लोग का काम बहुत। भाई। बतावा भाई। जब का कहा थे, तो उसे बतियात रहा। हाँ, ठीक है। हम गांठ लेबा। हाँ, ठीक है। लेकिन देखा, हम एक ही गांठा भाई, अपने बिना हम ना जानी तो। हमका बिना ना गांठबे? तब यार, हम ओका उधर भिड़ाए रहब, तो हमका बिना गढ़बे नहीं करबे यार, बे। चला, गांठ ही देब, तब तोहार बात है, दू ठी गांठ ले, अपन लोग का काम होइ जाए। दू ठी गांठ लेबे? हाँ, एक ही तू अपना बिना, एक ही हम अपना बिना, होइ जाए। सोचे दे। हाँ, हम लोग का बातें में भिड़ाई ले भाई। ए, चल बे, अब होई बे। हाँ, चल यार। गांठ ले ससुर। चल, दो ठी गांठे लेकिन यार। गांठ दुइये ठी। हाँ, दुइये ठी गांठे, चल। बस कर यार भाई, स्टैंड है। बस कर। हाँ, एकदम ओके। बैठ, बैठ ले। बैठा रहो, बैठा रहो। अरे बैठा है। अरे बे, अरे बे ससुर, हमसे ना यार, ई हुई गाय होई थी यार, गिर जाता है बे। बैठ यार, बैठ, बैठ, बैठ। बैठ भाई, अब बैठ, पहले बैठ, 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 चल। चली? चल बे, देखा थे। अरे, अरे, अरे बे, अरे बे। कहाँ भैया गिरे? अरे ससुर, इनमें कहाँ चली आई रे? उठा, अब उठा बे ससुर, तो बैठा दिया। का करी, हम तो बैठे नहीं। अरे तो तोका देखा ना, 10 फीट गड्ढा में घुसी के तोका ससुर। अरे कि कितना गड्ढा खोदाई रहे हैं यहाँ पे, हम नहीं समझे। पता ना, लैट्रिन के पाइप है का बे? अरे, ई हमने यहाँ से मैं लैट्रिन वाला सिस्टम करी है। हाँ, लागत हमको हाँ, वही यार। चल, हमको तो जौन काम करे, काम हाँ, कर, हाँ, भैया। नमस्ते। नमस्ते भैया। हमारी राखी उखी ना दे। अरे यार, रखिए दे मालिक दे। ना यहाँ। अरे हम नमस्ते करते ही यार। हाँ, नमस्ते। रखी दे दे। मालिक? अब मालिक गाय खाना वाना खाए भाई, ना मिल पाए राखी उखी। अरे तो खाना मऊ सब ना खाए ही। मालिक यही तब ले आया। अरे यार, रखिए दे दे, चला जाए हम लोग। अबे मालिक ना आया। आ बे, बेराव देखे कैसे बा। कैसे हाँ यार, रखिए तो। देख। हाँ, बेराई। अबे छुए जी ना, मालिक कहीं तबे ले। चल भैया, न बैठ जा। का यार? कबे काऊ गिरी रे? यार, कुछ हमका लागत बा गिरा है। हमरा समझ नहीं आवता। हमहू को लागत है कुछ गिरा है। ग्राहक आई है। हाँ। कैसे यार भैया, ये कौन मोहारा खोले है? भैया, ये बहुत बढ़िया मोहारा है, ये हम हमेशा आ जाए यार। कौनो चिमनी पाथर गिरी है यार। इंडिया गेट जना खोल दे यार, ससुर, की आवाज जाए रे। इंडिया गेट जना था भाई। नहीं भैया, इंडिया गेट ना, मेरे घर एक मोहारा है। तू काम का बात करा, काम का बात। काम का बात। हाँ, काम का बात सीधा। चाहे यार भाई। राखी कैसे बा? राखी? राखी वाला है 10 रुपया, 50 रुपया, 70 रुपया, 1000, 2000, 5000, 1 लाख। करोड़ में जा यार, करोड़ में जा। या करोड़ वाला। वाले ले वाले, ई सब लोग करोड़ वाला यह बाटे, एक ही बचा है बस। बताइए। हाँ, बताओ। मैं तेरे पास पैसा ही नहीं है। नहीं यार। हम लोग करोड़ वाला जानिए कौन है। हाँ। ने? जल गए। हम तो जान गए। अब करोड़ वाला वही पन्नी वाला है, देखत है। हाँ, हाँ, वो पन्नी वाला। हाँ। ओकरे बाद हम इनका तो तुरंत ले जा, नहीं बे, जल्दी से। ए, बे, हम समझ ले, पैसा, देखी के बाद पैसा बाग नहीं बा। जाने, हम तो इनका मसक दे। घरे चलब, 10-5 रुपया खिला के दे दी भाई। हाँ यार, अपने पास पैसा हो गया, हमें एक बेच दिए भाई। ना? भैया, और मान चला, ई करोड़ का है? हाँ, ई भैया 1 करोड़ के परे। पैसा नगद, चाहे खाता में भेज सकत है, भैया, पेटीएम कर सकत है। पेटीएम। 1.5 करोड़ ले ले। 1.5 करोड़ ले ले। दे, देख, 50,000 घाटे। नहीं भैया, ना दे भाई 1.5 करोड़ के। अरे 1 यार। करोड़ के भैया राखी है, कैसे 1.5 करोड़ के दे दे यार? 3 करोड़ के ले ले यार भाई। ले ले। पूरा पैसे कुल घटाई देता है यार, ऐसे बेटे। तो भैया, तू सुबह जा। यार भैया का 4 करोड़ में दे दे। नहीं यार। तो काहे पक्का घर नहीं बनाए खोले यार? अरे यार, हाँ यार, अबे मान चला, आज राखी चलता है ना, 3 लाख हमार सब धंधा हो ही गया है। हो ही गया। कहाँ रखे हैं? प्रधान से देखा तही कॉलोनी मिल जाए तो कल हवाई दी। कहाँ रखे पैसे जौन कमाना है? सब जा चेला रखे ही ना, साइकिल लगाए ही बार बार ढोवत है। का चेला? ये यार, हाँ। भैया, कैसे कहे? हम आहू तनी गए, हम कहे जाई खाना खाई ली। खाना खाई के आए तो सुबह आए रहे। ये वाली कैसे बा? भैया, ये वाली 10 रुपये तो का तब ही नहीं बताया यार। 10 रुपये? भैया, ये एकदम 5 करोड़ के यार भाई। 5 करोड़ तो लगा दे। तै जबे दुकान से जा, हमारे तै दुकान से जा। रुका, का चटा बैठा ले भाई, भाई, चटा दिन। हाँ, तो अब सीध होई। इधर बैठ बे। अब सीध होई। आओ तनी आगे चल भाई, तो एना लग भाई, ये तो का करबे? बैठे वाला कहाँ रखे? कुर्सिया बे? कुर्सिया कुकुर लई भाग गए का? बे ससुर, कुर्सी कुकुर लई भाग गए। लई भाग गए। पूछ ले, कितना करोड़ आमदनी है एटीएम ए बे, तोहार हमका देर होता है, कहूँ जाए का है, ससुरारी जाए का है, राखी बनवावे, ले खुले जाना है, तुरंत जा, बंद के जाए हमसे दुकान। अरे यार भैया, ये 5 करोड़ के दे दे। तू देबा कि एका हमका देबा यार, ले जा यार, जल्दी तू। देबा ना? हाँ। कई करोड़ कितना देबा? फिर खोला, दे दे। ये दे। फिर खोला दे, और का बताए? राखी न देबे खोल के? अच्छा। तोहार दिमाग कहाँ है तू? ले भैया, 1 करोड़ का है ई, पैसा दे 1 करोड़। अरे देखा देबे, खासियत का है एमे, 1 करोड़ बतावा भैया। देख लेते भाई, पैसा तो भैया, एमे सब अमेरिका की सब गुड़िया उड़िया बाटी ने, मजा देख ले सब। अमेरिका तनी हमहू देखे देबे। अमेरिका गुड़िया है जी। अमेरिका की? हाँ। गुड़िया का होबे? गुड़िया लगी। अच्छा, गुड़िया। तो इनका बात है भैया। हम लोग भागत हैं यहाँ। ए, पैसवा दे यार, अरे यार, दे दे यार भाई साहब। पेटीएम करी? पेटीएम रहा है भैया, वो जाना था खाता में के जाए निकलवाए, हार्ड कैश तुरंत दे। दे यार, अब हम देखा। तो इनसे नहीं बटबे। हाँ, ठीक है। यार भैया, पैसा दे दे, रुका रहा तो। जाते ही।